माई हो। का बेटवा? आज हम पूरा गोड़ देत हई न। हाँ, हाँ। पूरा आलू बीन लेत जा, बार बार किहिम आना जाना बेकार हौ। ठीक है, ठीक है, गोड़ लेवा। हाँ। ए माई हे। का बेटवा? हमरे स्कूले में 1000 रुपया प्रैक्टिकल फीस लाग बा, दे दे। 1000 रुपया बेटवा तू मांग लिहा, अब हम कहाँ से व्यवस्था करी? देखत हा, यही खेती गृहस्थी में हम सब परा है। एक तोहार पुरनिया बाप बाटेन है, वो यही खेती में परा है। एक बड़ा बेटवा बाटे, यही खेती गृहस्थी में उहौ लहा बाटे। कहाँ से हम देई, कैसे बतावा, का करी? नाही माई, चाहे जहाँ से तू व्यवस्था कइ दे, नाही तो हमार पढ़ाई रुक जाए। हे बेटवा, एक बात कही, मनते त बहुत अच्छा हो जात। बोला माई। पढ़ाई उढ़ाई छोड़ देता, पढ़ाई में बड़ा पैसा लागत, कहाँ से हम दे पाई? केहू बा हमरे कमाए वाला? कहाँ से बा पैसा, कतौ से आवत आ देखत है? अब पढ़ाई उढ़ाई छोड़ दा, यही खेती गृहस्थी में तोहार बापा ऊपर रहन, तोहार भैया ऊपर रहन, तोहूँ यही में लग जाता, गोरू सोरू चरौता, खेती गृहस्थी करता, तो बहुत अच्छा होइ जात। हे भैया हे। का भैया? देखत है, हमहू त केतना पढ़े में तेज रहे, हमहू पैसवे के नाते ना पढ़ पाए भैया। तहू पढ़ाई ओढ़ाई छोड़ दे, हेया खेती बाड़ी पापो करत है, हमहू करत है, तहू यही में लग जो भैया, कहाँ से इतना पैसा मिले बताओ? नाही भैया नाही, हम आपन पढ़ाई ओढ़ाई न छोड़ब। अब जात है हम कतौ मेहनत से पढ़ाई, पढ़ाई, पढ़ाई करब। पढ़ाई के पढ़ाई करबे, हमहू जानत हई, कहाँ तू जाबे? अब जात हई भैया इलाहाबाद, अब यहीं न रहब, नाहीं तू लोग हमार बर्बाद कर देबे। का रे माई। का बेटवा? एन इलाहाबाद बताओ, कहत हन जाए के पढ़ाई के, ओए तैयारिया करी, उहूँ त पैसा वैसा लागे। उहूँ बिना पैसा का कइ लेबा तू बाहरे जाए के? माई जात है, हमहू कमाब, अगर जौन कम परे तू भेजू। अरे बेटवा, इही बिना त मने करत हई कि ना हम दे पाई, लेकिन तू मानत नाहीं है। तू इतना जिद रोपे, हम का करी? तू हमरे गोली मारत है, बोली ना करत है। नाही माई, चाहे जैसे हम जाब त जाब। हे माई। का बेटवा? जब ये इलाहाबाद जाए के पढ़ के बिदा तैयार हैं, हाँ। इन्हें जाए दे, कौनो हिसाब से कुछ व्यवस्था तो होबे करे। चला ठीक है। चल हम जात है, एक जने से पैसा मांग के लियाई, इन्हें देब। जा बेटवा, देखा जात है बाहरे, देखा हम संभर जाइत, देब पैसा, का करीत है, बहुत सोच समझ के जाया तू। ठीक बा माई, ठीक बा, जैसे कहत ही वैसे करब। चल माई चल, चल बहुत दोपहर होइ, चल बहुत काम कइबे, चल। चला बेटवा, यही देखत हा खेती गृहस्थी में एक तोहर भाई, एक बाप पुरनिया, हमहू सब इही में लहा जात हई, कतौ एक पैसा का आगम ना आए, का करी? अरे भैया, इलाहाबाद जाबा, बड़े पैसा लागे, कहाँ से मिले? का रे माई। का बेटवा? निराल हरियरे खियावत हऊ गइया, केतना दूध दे? दूध दे, भूसा मिल जाई बहिन ना। अच्छा, अच्छा। हे माई हे। का बेटवा? हमार इलाहाबाद के ट्रेनिंग टाइम होइ गया, अब जात है। जात हा बेटवा? हाँ माई, हम जात है। अब ना मनबा जाबा? हाँ माई, अब जात है। अरे बेटवा, भैया, हम तो कहे मान जाबा। हम जात है। जो जात है जो, लेकिन मेहनत से पढ़े। भैया टेंशन जिन ला, बहुत मेहनत से पढ़ब। चल ठीक हो जो। जात हा बेटवा, ना मानत है। जिन रोवा भैया, जिन रोवा, मेहनत से पढ़ब हम। बहुत गरीबी बा बेटवा, यही बिना मने करत रहे लाला। जिन रो माई, जिन रो। जात है जा, बहुत बच बचाई, बहुत समझ के रहा लाला। पढ़ा, देखा हम कुछ व्यवस्था कइ लेई तोहे बिना पैसा कौड़ी के। चलत हई माई, निकलत हई। जात है बेटवा, इसे तनकी रुका रहा, आवत है लेके। का भैया, का माई रोक देस रे? रुका रह, 2 मिनट कहात बात रुक ना सकते? ट्रेनिया लेट होना है। मेहनत से पढ़ा। ठीक बा भैया, ठीक बा। ए बेटवा, हाँ ये भाई। बैगवा में डाल ले हम घिउ बा, एक एक चम्मच नाई तू खावा करा जाना। ठीक बा माई। हाँ भैया, चला व्यवस्था कुछ तो करबई करब, तोहर पढ़ाई लिखाई के बारे में सोचत हई है। जो लाल। बच बचाए के रहे। ठीक बा भैया, ठीक बा। सरवा कुल पाइप फाड़, ये परई साल खरीदे रहे, दिमाग खराब हो सरवा, पता न गवन कैसन का। का रे हे प्रमोदवा, तै कहाँ जाते पाइप टांग रे? जाते भैया इलाहाबाद तैयारी करे। इलाहाबाद तैयारी करे जात है? हाँ। अरे सारे तोरे समझ में ना आवत, इलाहाबाद तैयारी का उखाड़ लेबे सारे तैं? तैं पढ़ लेबे, तोर माई बाबू बाटेन पढ़ाए लायक, पढ़ाए लेही तोके? हैं? जेकरे सरवा खाए खर्चियन माई बहन भुजावे, उहाव सरवा इलाहाबाद जात है। एकरे सारे एक इलाहाबाद जा, चुमार लौट जो यहीं से। इलाहाबाद में कुछ पड़े फड़े न। हमरी ना आयो सारे, हमार लड़का अमेरिका पढ़त है। तो तू इलाहाबाद पढ़ाए जात है ना है। पागल सारे, इस लौट जो। भैया, पढ़े खेतवा के जौन बची दू चार बिस्सा ना, उहो बिकाई जाए, बर्बाद होइ जाबे। भाई, समझ ना आवत है। पढ़े तो परबे करेन भैया। तो ना मनबे ना, जो जौन 10 बिस्सा बा ना, उहो बिकाई जाए। जिंदगी बेकार होइ जाए, जो, जो, जो। जब पढ़े के परबे करे। हाँ, जो, जो, जो। जात हन इलाहाबाद तैयारी करे, चोर सारे। का रे माई। का बेटवा? देखत हऊ, खेतवा पूरा झुराई गया, गेहुआ बरत बा, पानी के जरूरत बा एके। हाँ बेटवा, बहुत जरूरत बा, एकदम कटकटाई के बाटे। अब यही पे तके पानी चाहत है, ना कवन गेहूं होए। कैसे भराए, कुछ बतैबो? का बताई, पाइपिया उ अपने नाई बे, किसे जाई मांगे? अरे हे माई हे। का बेटवा? एके बात तोहे कही? कहा। हाउ जौन खदेरू है न? हाँ, हाँ। अरे माई, उनकरे बहुत पाइप बा, बहुत पाइप बा। जा तू नहीं से ना मांग लियो तू। कब हम मांगे ना आई है, पता न देही कि न देही। अरे माई, पहिले तू मंगतू न, तुरंत देही माई, बहुत निक मनई हैन खदेरू। जानत हऊ, अपने दादा के न दोस्त रहेन। अच्छा, बेहरवा ठीक है? हाँ। मांगब तो दे देही। तुरंत माई जा, जा नाई तो बरी जाए, काव खाए पी जाए। चला बेटवा, जात है हम, अब्बई जाब, तुरंतई जात है, उनसे मांग के हम लेके आई, तुरंत पाइप फैलावा, गेहूं भर जाए। और एक जानत हो, छोटको भैया हरदम पैसा पैसा करे बा। तब पैसा, वो पैसा पढ़त बा, कहाँ से बिहान बेचब बिकिनब न कुछ, कहाँ से लगाई ओकरे में। हाँ, हाँ। जा जल्दी जा। चल। हे बेटवा, हे, ये पाइपिया मैं दे देता। का करू पाइपिया? खेत भरब। हैं? खेतवा भरब, बने झुरान जाता। हम एक बात सुने है कि बेटवा तू इलाहाबाद भेज दू जवन हो पढ़े। हाँ। हैं? हाँ। जब तोहरे पाइप ले के औकात ना तो बेटवा का करे इलाहाबाद भेज दू? अरे बेटवा, लड़किया जिद्दियान रहा, भेज त देहे, देखा का होत है। हैं? लड़किया जिद्दियान रहा, इलाहाबाद भेज दू, और पाइप ले के औकात ही ना बा, लड़किया इलाहाबाद चला गया, हैं? जवन 10 बिस्सा बचा बने, उहो लीप पोत देबू, तब समझ में आए तोहरे। इलाहाबाद भेजे हऊ ना, लीप पोत देबू कुल। अरे बेटवा, ई कुल जिन कहता, हमें दे देता पाइपिया, हमहू अपन खेतवा भर लेइत। हम पाइप वाइप न देब, लेकिन एक हम बात कहा थे, जब 10 बिस्सा जवन बा, जब लीपे पोते लागू ना, त बताऊ, हम ओके लिखाइब। अरे बेटवा, ज्यादा जिन बात बढ़ावा, ये पाइपिया दे हम दे। पाइप वाइप न देब। जेकरे औकात ना सरवा कौनो, उहो लड़किया इलाहाबाद पढ़त है, वही पैसवा के जौन इलाहाबाद भेजी, वही के पाइप ले ले हो तू। का करे हमरे के यहाँ चलियो मुँह उठाई के? गरीबे तोरा समझ में ना आवत है। दे दे बेटवा, पाइपिया चली भर ले। बेटवा पढ़ावे के पैसा के जुगाड़ कैल हो, तो वैसे पाइपियो के लेके जुगाड़ कैल हो तू। अब हम देखा तोहे पाइप देवे ना पाइप, हमें दूसर खेत भराई बाटे जौन हो। हम जात हई, अपन पाइप फैलाए, अपन खेत भरा, तू जा चुमार के अब। ई बूढ़ा पता न कौन हमरे कामे आई ही जौन हो। कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, इनके समझ में ना आवत, पता न कौन हमरे कामे आई हैं, पाइप चना चली आए। हे हो, हे, हे। हट बाबू, हट, हट। इनके नींद लाग ना दी गाड़ू, हे। का रे? छोटकू जने फोन करत हैं, उन्हें 20,000 रुपये की जरूरत बाटे, तोहरे नींद लाग बा, नाहीं त कोचिंग में से उनका नाम कट जाए। उठा बैठे। अरे बाप रे बाप। का रे हे बेटवा। का माई? कैसन तोहन हल्ला मचाए हा? अरे वही से पूछ देख का बतावत, पूछ। अरे अम्मा, हल्ला ना मचाए है। हाँ। छोटकू जने के ना फीस बाकी बाटे, उन्हें 20,000 रुपये चाहत बाटे। फोन करत है ना, इनके नींद लाग बा। जान थू अम्मा, अगर पैसा के व्यवस्था ना कई भेजबू ने, उनकर कोचिंग में से नाम कट जाए। कहो बेटवा, का होए के चाही? अरे माई, हमरो कुछ ना समझ में आवत रे। हाँ? आज सवेरे सवेरे इहो टेंशन दे दे, सब का बताई माई। अगर तू 20,000 रुपया अम्मा ना दे पाइबू ना, तोहार पूरा जितना पैसा दे वो कुल डाल चला जाए। चला आई है घरे, और एक ही महीने सामने पेपर बा। एक काम करी बेटवा। हाँ। ये मनई के हम समझे हई। हाँ, हाँ। यही अपने परसुनिया के। हाँ, हाँ। लगा जाई देखी देत है, कहे त है, एकदम अरे कहे जाना रहे है। तू दे दे है पक्का। अरे जाई समझ ले, देखी का कहत है। जा, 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 अगर कैसो भगवान अरे माई, जो कौनो हिसाब से व्यवस्था करब, कई दिन गोहूँ वहूँ कटे, हाँ, हाँ। उनकर बेच बाच के हम दे देब, जल्दी ही दे देब माई। जो कह 2 महीने में तोहार दे देब, जो माई मांग के लेके आओ। 2 महीने जिन बताओ, 15 दिन बताओ, जौने मौके पे काम होए फिर देखा जाए। जो माई, जो, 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 जात जो। है हम वही परसनिया से अपने मांगब। हाँ जा, जल्दी से आओ। हे स्वीटी के मम्मी हे। हाँ अम्मा। आज एक मार कहा कह दे तू। बोला का है? बहुत अच्छी बात हो जात है। काहे ना करब बतावा? हमार बेटवा वहाँ इलाहाबाद से फोन किहे बा। ओके 20,000 रुपया चाहे, ना ओकर कोचिंग से नाव कट जाए। इतना मदद कर देतू, हमें आज 20,000 रुपया दे देतू, बहुत अच्छी बात हो जात। जब तोहरे औकात ना रहत, का करे इलाहाबाद पढ़े के भेजतू है? हमरे ना बा, जब देखा तब पैसे मांगे चली आवत है। हमरे ना बा, जा। अरे बहिनी, बड़ा दिमाग लगाए तोहरे लगे आए रहे, हम ना जानत रहे तू ऐसे कहबू हमें। हमरे हइये ना बा, हम कहाँ देई तोहैं, जा। हम तो बहुत कुछ सोचे रहे, हम तो कहे तोहरे लगा मिल जाए। हमरे हइये ना बा, कहाँ दे तोहैं? तब ना देबू? नहीं, नहीं, ना देबे। अरे बहिनी, अब का बताई, बड़ा दिमाग लगाए बहुत सोचे रहे है तोहरे लगा मिल जाए, लेकिन तोहू जवाब दे आवत। हे अम्मा, कैसन मूड़े प हाथ धइ बैठी रहू? का भा जहाँ गई रहू? अरे हे बिटिया, अब का बताई, बड़ा दिमाग लगाए गए रहे एक जनी के लगे पैसा बिना। हाँ। तो सोझे जवाब दे दिन, कहत हन हमरे नाय बा, का करी? अच्छा अम्मा, तू टेंशन जिन ला, हमार गहना कौने दिन रात बिना बा, हम चलत हई गहना बेच के और छोटू के पैसे ट्रांसफर करब, टेंशन जिन ला। चलो ठीक है। अरे हे दुलहिन, दुलहिन सुना तनकी। का अम्मा, का है? ए बहिनी, गहना गुरिया जिन बेचा, गहना गुरिया बेच देबू फिर न बन पाए। अरे अम्मा, तोहूँ पगलान हौ का? अगर छोटू पढ़ लिख नौकरी पाए जही, पता न के तरह गहना बनवाए देइहें। तू पगलान हौ, हम बेचब गहना? नाही बहिनी, जाए दे, रहे दे। चलत हई और केहू से कतौ व्यवस्था करब। नाही, तू अब कतौ जिन जा, तू जब तक जाबू हुआँ नहीं तब तक तोहने लेट होइ जाए, तू रहे दे। हेलो प्रमोद, तोरे खाता में हम 20,000 रुपया न ट्रांसफर करवाए दे आई। आपन तू कोचिंग की फीस जमा कइ के अच्छे तरीके से पढ़ा, कोचिंग से नाम अब तोहार न कटी, टेंशन जिन ले। हाँ, हाँ, आधा घंटा होइ गया मैं डलवाए। ठीक है, ध्यान लगाए के पढ़ा। चला ठीक। हे हो हे, तू मोबाइल चलावत बाटा? अम्मा हरियर लेके आवत हईन, गिर गईन, उनका टंगिया टूट गई। सही में? तब का? अरे मोरी माई रे माई। अरे माई रे, अरे बहू, संगा दौड़ के आ जा। अरे माई, अरे अम्मा, अरे मोरी माई रे माई। अरे महिमा, अरे माई रे। अरे ओहर चल, ओहर चल। अरे माई रे। अरे मोरी माई रे माई। ई है, है, ई है, है। अरे मोरी माई, उठाई भी रे। उठाओ माई के, उठाओ, उठाओ, अरे उठाओ। मोट खाइन कैसे उठाई? अरे पगली, मोट आइन। अरे माई रे, गोड़ नाय परत रे। अरे, अरे, मम्मी। गोड़ नाय परत रे। अरे, रर रर खाई गए, मोट कहाँ रह गए? आय। इनसे कहत रहे दूध जिन खावा करे, लेकिन ये मारी नाय तबे गिरी नहीं। अरे राम, गोड़ नाय परत। आय। चल माई, चल। अरे गोड़ नाय परत। अरे, अरे, चल रे, लागत करेक होई गे रे। कई गोड़े डोलब तन। अरे माई, चल रे। एक्के गोड़े चल, एक्के गोड़े थामे रहो रे। हिम्मत बना, हिम्मत, हिम्मत। अरे, हिम्मत बनाओ माई, चल ले चल थई डॉक्टरी तोरे। ये तो हमरे पिराई लाग लागत। अरे मोरी माई रे माई। संभाल, हालत खराब हो जाता और टाइट हवा। अरे बेटवा, अब ये उम्र में हम ना अच्छी हो। अरे माई, तो काहे टेंशन लेत है? इलाज होए, ठीक हो जाबी। लागत बा बेटवा, हमार जाए वाली बाकी आई गई। अरे तनी छमतीन गोड़वा थामत ना माई के। थामत है। खानवा उनवा बनाई तो के नसकमनी के अरे पार हो जाई है। अरे तै मजा लेबी। मजा लेत है, मेरे चिंता होत है। अरे मोरी माई, चल माई, बैठ रे बैठ। अरे बेटवा। अरे, अरे हटाओ रे, बलिया वलिया हटाओ। अरे। बैठे बैठे छोड़ाए ले ही नहीं आए बलिया। नहीं हो। बाल छोड़वावत हईन। केहू के बिपस पड़ा बा। अरे माई हो माई, अरे माई, अरे बाप रे माई, अरे का बलिया रखत है रे, अरे, अरे, अरे बाप रे बाप, ये है माई, अरे बुरी माई रे माई। बाटिन, बाटिन, जल्दी ले चलो दवाई के। हे, हे, हे। सांस चलत, जल्दी ले चला। ए मोरे माई रे। रोइबे कर्मा नदी गाड़ू, केहू गाड़ी ओड़ी मांग के ले जाबा अम्मा के दवाई के। गाड़ी केहू दे? काहे ना दे, मांगे जा पहिले। जाई, केकर गाड़ी मांगी? जवन हौ तोहार दोस्त हन। फेकुआ? हाँ, हाँ। फेकुआ गाड़ी? फेकुआ भाईवा टेंगुआ जा मांगा जल्दी। जात है मांग के लेके आई। ए भैया, ए। का बाबू? अरे भैया, हमरे माई के एक्सीडेंट होई भैया, मेड़िया पर से गिरी, टंगिया टूट गई, तनिका ये गड़िया दे देता, हॉस्पिटल ले जाब। भैया दे दे, तुरंत हॉस्पिटल में पहुंचाई। ये भैया के धोए है। हाँ। ये भैया के धोए है, गाड़ी गंदी होई है, गाड़ी फाड़ी ना मिले। अरे ए भाई। बराते। बराते अच्छा बा, हमार माई भैया, बराते तो हरदम जाबा, माई हमार मरी जाए। अरे हमार दोस्त हउवे, दोस्त का कहे अगर बराते ना जाए? नाही भैया, गड़िया दे दे भैया, दे दे भैया। अरे भैया, गोड़े ओड़े जिन परा, हम भैया गाड़ी दे न पाइब, हम बराते, हमार नाही दोस्त रिसियाई जाए, हम भैया गाड़ी ओड़ी न दे पाइब, हम जाते साँझ के बराते, अपने माई क जा, उ देखा साइकिल वाइकिल से लिया के चला जा, कौनो गाड़ी टेम्पू कइले, आए है गाड़ी आने। ले जइही गाड़ी तोड़ तार के धई देही, और जौन टंकी में तेल भरब खाली होइ जाए, हम चुतिया आई दे देई, और ओकरे बाद गाड़ी और उठा के कतौ अगर लड़ाई देहन तो गए, गाड़ी देश से गए। पागल है दे, कतौ जाए के ना बा, ना देत, ना दे, चला। अरे बूढ़ा, बल्कि तोहरे टंगिया में ना लाग होते, तोहरे मुँह में लाग होत तो सही रहा, मुँह बंद रहा, टंगिया डोलतू से। अरे हे हो। का हो? केहू गाड़ी ओड़ी ना दे, तब का करी, बताऊ तू ने। अब भाई आई है, ये बतावे, मंगरू ठेलवा मांग ले होता। अरे यार, मंगरू खाद फेंके ले गए ठेलवा। तब एक काम कर, पैदल घेर्रावा, बूढ़ा इहाँ तो हैं, हमार उठ उठ जाब लागत आज। ते मजा लेत है माई के। मजा का लेत है? कहीं दूध जिन पिया करा, लेकिन कहीं एक कहीं घोट त दा जरूर। अब वो शरीर ओजन होई गई। अच्छा, त ई बताओ, रुपयवा कहाँ बा? कैसे व्यवस्था होए? अरे, अपन गहनवा 50,000 बेचे रहे भाई, 30,000 धरे है, तू चला, पैसा के टेंशन जिन ला, कैसो ठीक आई है। चल माई, उठ रे माई, पैसा बा रे, पैसा बा, टेंशन जिन ले, उठ रे। अरे मोरे माई, चल ले। अब इन्हें जूसवा लगवावे के पड़े। जूस? अरे बाप रे बाप। अरे माई, तनी जिन गोड़े पर चल, बल जिन दे रे। अरे ये ना उठावे में तो माई गड़बड़ाई गया था। बल जिन दे गोड़े माई, नाई त हड्डी और खसक जाए। अरे। अरे बूढ़ा फरहरे रची, हिम्मत करा, जैसे गोबरा पाथा तू। बढ़ चल माई, बढ़ चल। अरे अम्मा, डेरा जिन रच के, अब गोड़ एकदम टाइट धरा, हरियरो ना, अब तू बोझा उठइबू। बोझ ढोआवत हऊ, केतना रुपया लाग, हम भिखारी होइ गए माई बेरामी, अब का करी? एका कहा बच गई, हम तो कही अब हमें बात ना सुने को। मजा लेत हऊ। मजा ना लेत हई, अपने दिल के दुख चल माई। अरे राम, अरे राम। पंद्रहियन हॉस्पिटल में रहत। मर गई होई तो बात ना सुनतू। दवाइये सूट कई दिहे बात वहीं अब। माई रे, पनरहियन के भुखान हई रे, कुछ जो बनाओ बनाओ रे। माई, चलते हैं त लेट। अरे गोड़वा धरबू, तब आराम होए। हमार हिम्मत ना लेत, तोहार माई आज आठन दिन से जूस पानी लेत हैं, कहतन एक कप चाहिए बनाए आवे। माई बनाए चाय? अरे 8 दिन जूस पानी लेत है, बनाई दही का है? माई तो सो, हम कुल करवावत है, सो, सो, सो। अरे बाप रे बाप, सोई जा, आराम से सोई जो। आय। अरे बनला के सार बहनोय हो, जगतिया में कोई नहीं अपना। अरे कोई नहीं अपना हो, कोई नहीं अपना। बनला के सार बहनोय हो, जगतिया में कोई नहीं अपना। अरे धीरे धीरे ऐसे परगवा बढ़ावा, तबई जाए के धीरे धीरे गोड़वा तहार परे। और जवन चटर मटर खात हूँ ना, ओके ध्यान जिन देवा करा। हे अम्मा, हे, हे चल पापा, हे। का? छोटकू जाए नौकरी पाई गए। हो, सही में? अरे अम्मा, तू जिन नाचू ना, गिर जाबू। अरे माई, तै जिन खुश हो, हम नहीं खुश आई रे। अरे मोरे माई। अरे अम्मा, लड्डू मंगाओ, लड्डू। आज हमार दुख दूर होई गया। कब फोन करे रहा? अरे भाई, 10 मिनट होत बा, कहन चल, चल, माई बिहान प्रैक्टिस मोड में चली, चल, नाच, चल। नाच, नाच दे। अरे नहीं रे, नचैबी तो भाई एक आध नसिया और छटक जाए। तड़का लगाओ, उछल कूद आज बढ़िया से। अरे बहनी। भाई, सो, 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 सो। आज बेटवा कुल दुख अरे, हम जाते हैं लड्डू बांटे गाँव में। हाँ, हाँ। हाँ। हे आरव मम्मी, हमार मन कहा जवन हो कि टाइल्स बैठवाई दे, जवन हो प्लास्टर करवाए कराए तो फूट गया, बेकार की मजा नहीं आए। हाँ, टाइल्स बैठवाई दे तो सही रहे। भैया, भैया। का भैया बोला? का? अरे हला लड्डू मुँह मीठा करा। केथा खुशी भैया? अरे हमार जवन छोटका भाईवा रहा प्रमोदवा। हाँ, हाँ। नौकरी पाए, नौकरी चांदी के एकदम। अरे, चला अच्छा ठीक बात है। चली भैया दूसरो घर देख बा। ठीक, ठीक बा, ठीक, ठीक। ठीक। हे आरव मम्मी। का हो? हम तो राजू तो ना जवन हो, इनकर माई पाइप मांगे आए रहे जवन हो, हम तो बड़ा मजाक उड़ा रहे, पैपिया देहे ना आ रहे, बहुत बड़ी गलती करे। दे देवे के चाहत रहा, और सुनत है उनके घाव लग गए बाटे, जाके देख लियो दादा। अरे वो तो हम जानते हैं जवन हो कि उनके माई गोड़ टूटी बाटे, लेकिन हम सरवा गए ना, बहुत बड़ी गलती करे। हम तो सोचे बुढ़िया के तिरही न्योता है, लेकिन यहाँ देखा थी खुशी के लड्डू आई है। हाँ, जा देख लियो दादा। नहीं तो ये आई नहीं। चले जाई ना? हाँ, जा। जात है तब हम ही लागे देख के आई। हाँ, जा देख के आ। लड़किया जवन है न, इतना औरेबी, इतना औरेबी, सारा ईटा छीटी दे। सारा ईटा छीट। भैया, भैया। का भैया? अरे तोरे घरा गा रहे, रहा ना का? कैसे लड्डू? अरे भैया, हमार प्रमोदवा नौकरी पाइ गया। प्रमोदवा नौकरी पाएस भैया, चली दूसरे घरे देई। जा। अरे भैया, आशीर्वाद दे भैया। ठीक है, ठीक। अरे बाप रे बाप, आए रहन गाड़ी मांगे और हम गाड़ी नकार देहे। उनकरे बूढ़ा सुनत है गोड़ टूटा, चली देख आई नहीं बड़ी। अब तो आगे गए। माई हो, का बेटवा? जब जब गोड़ पिराए हमें बताई देवा करा, और लड्डू पूरा गांव हमने अच्छा। बांट के आई गए, मंगरू, डंगरू, खदेरू, मदेरू सबके दे के आई गए। अच्छा बेटवा। अरे भैया, उनकर पापा आई गए माई। बैठा भैया, बैठा जा, बैठा जा, बैठा जा। देखा, देखा भाई। और माई बतावा कैसे बाटू? अरे बेटवा जना आई गया, बाटी बाटी जियत है, आराम होता धीरे धीरे। ठीक बाटू ना? हाँ, हाँ, ठीक है। सुने रहे। आराम बा ना अम्मा? हाँ बहनी, आराम बा। बाटू भले तू ना? हाँ, हम बाटी भले। सुने रहे तोहार गोड़ टूट गया रहा, जौनी समय तोहार गोड़ टूटा रहा, उस समय हम आजमगढ़ रहे, बहुत बिजी रहे, हम आए ना पाए। अच्छा बेटवा। गलती की माफी मांगत है। हाँ, हाँ। जवन हम बहुत ज्यादा बिजी रहे। हाँ, हाँ। हम बहुत परेशान रहे। अच्छा। इस समय आराम बा न तोहरे? हाँ बेटवा, दवाई मार बेटवा केहन। निके बेकारे मर जर करेन हमार दवाई, हम अब खड़ी होई लेइत है। माता जी, जब तू हमरे के यहाँ पैपिया आने आए रहू न, हाँ, हाँ। ओइ समय हम बहुत बिजी रहे। अच्छा। हाँ, हमार दुल्हनिया हमसे झगड़ा कर रही, मैं खाना वाना ना देहे रही जवन, हमार दिमाग एकदम खराब रहा। ओइ समय तू आई, हम उल्टा सीधा बोल दे, हम गलती माफी मांगत है, हाथ जोड़े तोसे। तू टेंशन जिन ला, हम 5 हाथ पावर समरसेबुल लगवाए दे है, कम से कम 60-70 किलो पाइप रखे, तू ले जा मनमानी भरा पाइप, एकदम तोसे घंटा उंटा कुछ न ले, एकदम फ्री में तू ले जा भरा। और ओकरे बाद पानी सानी कुछ ट्रैक्टर लेहे बाटी, खेत सेत कुल जोता, कौनो दिक्कत ना माता जी, आप एकदम बिल्कुल निफिक्र रहें, अपने बेटवा समझे हैं। अरे बेटवा, जना कहाँ से भगवान हुएन, तोहार बुद्धि घूम गई लाला। आय, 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 आय। माता जी, उस समय हम समझ ना पाए, बहुत बड़ी गलती भई, गलती हमार माफ करू। अच्छा, अच्छा, चला बेटवा, दिन घूमत देरी नाय होत बेटवा, भगवान कराए। अम्मा, जौन तू पैसवा मांगे रहू ना, हाँ बहिनी। हमरे घर में बतकहिया होइ गया रहा देवरनिया में। अच्छा। और बतकहिया होइ गया रहा, वही बिना दिमागवा हमार खराब रहा, तबे तोहन पैसवा देहे नाय। हाँ, हाँ। और एक जन के वही में कमो छूट गया रहा। अच्छा। वही से औरो दिमाग खराब भरा रहा। नाहीं देहे हो तू पैसा? हाँ, नाहीं देहे होई। अच्छा बिटिया। चला। अब जरूरत लागे ना तो लाख 50 हजार दे तोहन। चला ठीक है। ले, मांगो। लेकिन वही मौकवा हमार बेटउआ का जानी कैसे कैसे भैया, हमार दवैया केहे से निके बेकारे, हम जना खड़ी होई लागे। हाँ, हाँ। चला माता जी, अब जौने लायक रहा कुल सेवा करब, जौन गलती भय माफ करू, हम गोड़ धरत ही माता जी, तोहार हम चलत ही। अच्छा, अच्छा। चला हो आरो कम्मी। चला भैया। का रे माई? का बेटवा? अरे खदेरू बहू का धीरे धीरे कहत रही, हम सुन ना पाए। इहै कहत रहे। हाँ। हे अम्मा, तू आइ गई रहू हमरे लगे पैसवा बिने। हाँ, हाँ। हमरे देवरानी जेठानी में बतकही होइ गई रही। हाँ, हाँ, हाँ। हमरे ऊपर बड़ा टेंशन रहा। हाँ। तबे हम तोहे पैसवा देहे ना आए। अरे माई, बहुत निक मेहरारू हौ। हाँ, कहत रहे ना, पैसा काम लागे, 50,000 तोहे हम जब कहबू तब दे देबै। अच्छा, अच्छा माई। हाँ। अरे हे आई गेनो। और हो माई, बैठा भैया, बैठा, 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 बैठा भैया, बैठा। बेटवा, बैठा, बैठा। तबीयत उबीयत ठीक बा? हाँ बेटवा, आराम होइ गे बा। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। चल फिर ले तू। हाँ, हाँ, अब खड़ी वड़ी होइ लागे। अरे भैया, बड़ा रुपया अपने माई के पीछे हम फूक दे भैया। अस्पताल घर एक कइ देहे रहे भैया, तब जाए के हमार माई ठिकान है। अच्छा। हाँ। कितना रुपया लाग है? अरे भैया, पूछा जिन, जितना हमार माई हो ना, उतना किलो रुपया हम झोंक दे। हाँ। ऐसा ना भैया ना, हाँ, हाँ। वो दिनवा जब आप गड़िया मांगे गए रहे, हाँ, हाँ, हाँ। वह गाड़िया, हम गड़िया के इंजनवा बोर कराए रहे। अच्छा, सर्विसिंग कराए रहे? हाँ, हाँ। अच्छा, तो अच्छा। मिस्त्री कहेन गड़िया, हाँ। अबे चलावे के ना हो, 2-4 दिन बहुत स्लो स्लो। हम कहे गड़िया खराब हुई है, एक नाते देहे ना। अब तो चार चक्का ले ले है ना? हाँ। हाँ, अब चार चक्का ले ले, अगर कौनो काम पड़े माता जी के देखावे के, चार चक्का ले जाए, ट्रैक्टर बा, खेत जोते। हाँ। हाँ। अच्छा, अच्छा, माई रे। जेसीबी ले है। हाँ। जेसीबी ले, अगर माटी ओटी कतौ खने काम मत, आज बताऊ, तेल नाई खन लिया, ले जाई ढोए घरे दे दी। अच्छा, अच्छा। माई, इनकरे बड़ा सुविधा होइ गे बा। हाँ, हाँ। हाँ, जहाँ लागे बताऊ, सीधा इनसे कहब। अच्छा। हाँ, हाँ माता जी, जवन काम लागे बताऊ, हम ओके बिदा हम तुरंत खड़ा है। अच्छा बेटवा, अच्छा। हाँ। माता जी, अब तो सुने तोहार बेटवा नौकरी पाइ गए। अरे बेटवा, बहुत अच्छी बात सुना ना। हमारा, हाँ, भगवान। अब इनके घर गिरे और बढ़िया से घर और बनी पक्का। हमरे ट्रक बा, ट्रक से बालू गिरवाइ लहू लियाई के। अच्छा बेटवा। नंबर 1 बालू गिराई थे। हाँ, हाँ। ठीक है। माई रे, अबे नहीं ट्रक कई लेवा जाए। हाँ बेटवा। हाँ। भगवान हमरे भैया के नसीब जगाई देहे हैं बेटवा। के जाने वही लाए हमहू होइ जाई। ठीक है भैया। चला, चला भैया। चलत हई माता जी। चला बेटवा, चला। हे माई। का बेटवा? अरे बड़ा मीठ मीठ बोलत रहन रे। हाँ, हाँ। नीक मनई हैं। हाँ, हाँ। हाँ। दुखम ना केउ नीक भा। चला माई, जवन भा अब का करबू। हेलो दोस्तों, आप लोग को हमारा ये प्यारा सा वीडियो कैसा लगा? दोस्तों, अगर पसंद आया हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कीजिएगा। दोस्तों, हम आप लोग को एक संदेश देना चाहते हैं कि आज की दुनिया जो है, अगर आप बिगड़े हुए हैं, अगर आपका समय खराब चल रहा है, तो आपका साथ कोई नहीं देता। लेकिन दोस्तों, जब आपका समय अच्छा आ जाता है, तो हर इंसान आपके साथ खड़ा होने लगता है, साथ देने लगता है। दोस्तों, इस कहानी से आप लोग दोस्तों अगर मोटिवेट हुए हो तो कमेंट बॉक्स में करके जरूर कमेंट करेगा। चलिए दोस्तों, आपसे मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।